ठीक बा भाई, कहाँ है, मिलते ना है आजकल, का हाल चाल बा? हम तो यहीं है यार, बहुत दिन बाद देखा था तो। बैठा भाई, का करी भाई, जिंदगी में कुछ मजा है। अरे का परेशान है यार, सुरती उरती ले है? नाही यार, सुरती तो ना खाई यार। और बीड़ी? बीड़ी और कुछ छोड़ दे ना, जैसे बियाह पड़ा। जाए तो भाई छोड़ दिया, और का हाल चाल बा गाँव देश? गाँव देश में भाई ठीक ही बाटे। और कहाँ जात है? जात है हम जौन हो घरे, ई कहत रहे यार, कुछ सुना है? का? यार हमके नाहीं मालूम यार। गाँव देश में है, तुम्हें कुछ पता ना है, वो शायद प्रधान के भतीजवा बतियावत है। अच्छा। हाँ, बड़ी फ्रॉड है। अच्छा, ना जानत रहे यार हम। ई ना, ये समय चला था नवरात्र, तो इसमें कुछ खाऊ पी ना सकते हैं। नाही, नाही, एकदम सादा सादा चाहता। ई सोचत रहे यार कि जौन हो आज कोहड़ा के सब्जी और पूड़ी बनवा दी। पैसा ना हो यार, नहीं तो जुगाड़ कर जाता है। पैसा के जरूरत ना हो ना। हाँ। अरे पिंटू भैया कोहड़ा फरा जानत है ना? फरा हो? हाँ, खूब चाँप के फरा हो, केहू के तोरा ना देते। एक काम करे, तब हमसे चला तोरा जाए। उ चोरी से तोरे परे। तब केहू देखे ना, ना बदनामी हो जाए यार। बदनामी ना, केहू देख लेइहे तो मार जाब, बदनामी के बात छोड़ा राजू। उहे मतलब मारो खाबा, बदनामो हो जाबा। जाए दे, चोरी वोरी मत करा यार। बे सारे नहीं तो पगला है का? आज चोरी करत करत देखा था देश का आदमी कहाँ से कहाँ चला गए। वाह देखा था कोहड़ा फरा हो। हाँ यार। वाह लटका हो फर के खे। हाँ उहे यार। एक खे तोड़ लेबा, तोहरो काम हो जाए हमरो। यार, तो पूरी सब्जी, हाँ यार, वही बहुत देख ले कोहड़ा सही। बहुत नंबर एक कोहड़ा हो, उहे बड़वारो हो खूब। तो चल जाए, धीरे धीरे चला, केहू देखे ना। पहले सुरतिया देबे ना किए, चला जाए तो बड़ा मन करता है, चला चलिए। आवा चला। हल्ला जिन करा राजू, इतना तेज चलबा, वहाँ कौनो जाग दिही बुढ़वा उढ़वा वहाँ। चुप रहो तै, पहले तो सुन मा बात। यार, ई कई फरा बाटे, एक ही हम ले चलो अपने घरे ना। नाही। अरे यार, हमरे यहाँ ज्यादा मनई है। पहले बताए के रहा, हम कब बताए रहे ना? बताए तो रहा यार, लेकिन मनइया हमरे यहाँ ढेर है। ले हम जाब आज, का तू का ले जा? अच्छा रुका, का खेउर हिली क्या तब? अब एक है ये हवा राजू, 1 घंटा लगउबा ही, तू पहले देखा हम तोरत है ये। हाँ? तू देखा कौनो आवत ना है? नहीं यार, तू तोड़ लेबे तो बाहर तोड़ ले जाए अपने घरे। दा यार, ये फिर तू नौटंकी कर लगा, कौनो आज यहाँ पर कहा थी, आज हमें तोड़ लेबे तो काल तू दूसरे दिन तोड़ ले। नहीं यार, दिक्कत के जब तू भाई पे घरे जब अकेले खाबे। तू देखा यार, हम तोड़ लेते हैं। जैसे तोरा हम देखत हैं। हाँ, तू देखा हम तोड़त। ध्यान से देखत रहा यार, देखा कौनो आवे नहीं। हाँ, हम देखत ही तोड़ लेते हैं। अबे देख कौन खटवा में बा काज है। देखा सार बुढ़वा चिल्लात यार। तब यार, इसरो मर तो बढ़िया रहा राजू। चली मुड़वा धरी चाप दे का सारे के मुँह। अरे चापा मत, बुढ़ापा हो, दुआरे बैठा हो, देखा कुछ एक काम कर थोड़ा। तोड़ ले दे? हाँ। अरे यार, हमरे सरवा डर लागे थे। हम आवत नहीं का यार? आप ही आवता। हाँ? तू आवता। का करी? अब घुसू जी चला। चला, चला, चला। का बुढ़वा हरदम चिल्लात रहा, कुछ तो लौकत औकत ना हो। झूठा चिल्लात रहा बेमतलब के। चिल्ला दा। हमको आदत खराब है बुढ़वा, जैसे घरे दुआरे की। काल तू तोड़ लिहे दूसरे दिन ने। नहीं मोर भाई तोड़ा। नहीं यार, तू जिन तोड़ा। ना, हम हल्ला कर, भगवान चिल्ला देबे हम, भगवान जाने। यार, राजू नहीं ते। अरे तुमने कहा, कहा खैरत है इधर? अरे ए चाची, हम सब कोहड़ा ना तोड़त है। हाँ। बड़ा, बड़ा बढ़िया, देखा बड़ा बढ़िया फुलान हो चाची। बढ़िया है, तो हमें का आदत खराब हो रोज के पर चला। नहीं। नहीं चाची, भगवान कसम, भगवान जाने हम सब चाची। खाली देखा यार है, वो देखा कोहड़ा फुलान हो ना, वो नहीं, देख। हमार बाबू रोज चिल्लात रहना कि देख लिलगहवा कुल खाए था, लिलगहवा रोज खाए था, यार, रोज। देखत है। हाँ? अब चला, तो नहीं चाची, भगवान जाने हम झूठ ना बोलते, नहीं हम लिए खाली रोज चाची, ये भाई भाग चाची, जाइए। चाची, मेरे बात सुने। हाँ। भगवान जाने चाची, नहीं लिए कारण कहें तो है, कोड़ा सब्जी या पूड़ी खियाई, भगवान जाने। हम पूड़ी खाबा? हम कुछ ना कहे रहे। हमार नाम काहे लगावत है भाई? तो वही कहे रहा रे। भगवान चाची नहीं, हमारी एक चाची, सही बतावत तू। तोर घर कहाँ बता पहले? चाची, हमार घर ही बाटे, बगलिए तोरे। तोर घर कहाँ रे? अरे, हमार घर वहीं बा। कहाँ बा? अरे, यहीं कहाँ हमार घर बा यार? ए चाची, चाची हो। हाँ। ए चाची, छोड़ा, चलत ही, छोड़ा, चलत ही हम। हाँ, चलो, छोड़ा, हम भागब ना, जे राजिन तू। भागब ना? नाही, हम भागब ना। चाची, जान तू छोड़ दे। उन्हें पकड़े रहा। हाँ, पकड़े। चाची, हम भोसड़ी वाला फंसाई दिए, भोसड़ी वाला आज। चाची, गलती होइ गया मोर चाची। हम चोरी करबा? नाही सरवा, कहे कोहड़ा सब्जी तोहे पूरी खिया चाची, बझाई दे समय। वो डंडवा तो ना तो बताई। चोर ना है चाची, भगवान जाने हम झूठ ना बोलते ही। अब हम पकड़े ना हो तो ले चला दिया, तो हमारे को खाई गया। चाची, हम मेहमानी आए रहे, उनके हम फुआ के लड़किया आई। चेहरे पकड़े। वही जौन चाची लिए का रहे हैं। जो लड़का लिए का रहा? हाँ चाची, हम वो तो भागा। अब भलाई तो हार होई। छोड़ दे चाची, अब ना आई, हम कान पकड़ते, हम ना आई। करा पकड़ देंगे तब। नहीं आई चाची, तो कान पकड़ती हमें। तो आदत हो। चाची, चाची, हाँ, ये भगवान चोरी का, चोरी का आदत रहे ना। हाँ? चाची, छोड़ दे। अरे चाची, हे। ए चाची, हे बस, पहले बतिया सुनो चाची। का सुनी? अरे बाप रे बाप। आय, का सुनी? भाई चोरी करबा? नाही चाची, अब ना आइब, हम कहा थी गलती होई गई, ना आइब। अब ना करबा ना? अरे, आज इनकर चोरी आदत छुटा गया, मरले ही खूब बढ़िया से बनाए के मरले, अब ना इनकर चोरी कर।